वाह रे दादा, वाह, धई गई बूढ़ा बाल्टी, धई गई, वाह हो, धई गई। दादा, अभी तक कोई भैंस ना लगाई पाई। और यह रस्ता म कपड़ा टांगे ही, यह रस्ता म कपड़ा टांगे ही। अरे दादा, तू सब जान खाई लिहो हमार। अरे बाप, वाह भाई, वाह। अरे दादा, ये, वाह, अरे बाप। ना ये बूढ़ा मरी, ना अपना मरी, ना हमका मरे दिहिस बुढ़िया। दादा, वाह। ओ अच्छा बा, आओ पानी चलाओ। बाबा, पानी चलाई? नाही, हमका फूंका हो। चला सारे, चला। यह करम दादा, अरे बाप, अरे दादा, अरे बाप हो। यह करम देखो, हम भैंस लगाई तब ये घर भर दूध खइहैं। खायो, अब किन भैंस बेच न दिहन तो कहो, खायो, अब किन बेचा, खायो बच्चा, खायो भैंस। बस जाओ, जाओ, जाओ बच्चा, तुहूँ से होइगा, जाओ। बाबा, बाबा, धान में गाय चरथी। धान में गाय चरथी? तो हाँक नहीं पायो रहा। अरे नाव बोर दिहो बच्चा लुटावन के। गाय चरथी दादा, गाय चरथी। वाह रे भैया लोग। गाय चरथी, वाह रे बहला छोड़े वालन के दादा। वाह रे भैया। चरा, वाह दादा। आज की तो जय होई, की तो विजय, की तो हम ना रहब, की तो छुट्टा छोड़े वालन। भोलेनाथ, तू ही देखो। तुहिन देखो, आज या तो जय और या तो विजय। देखो महाराज, तुहिन पाँव पकड़, पाँव पकड़ लो भैया। आओ, आओ दादा, आ रहा हो, आओ। हट, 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 हुई, हुई, हट, हट, न भगियो, अरे दादा, हट, हट। वाह भाई, वाह पटीदार वाह। ए भाई, छुट्टा छोड़ छोड़ कुल खेत हमार चराए डारे भाई। कवन बदला लिहो भाई? वाह रे पटीदार, हाय दादा। हाँ? अरे सुनो हो, ए, सुनो, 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 सुनो। इधर आओ, इधर आओ। सुनो। ई छुट्टा छोड़े हो भाई? हाँ? छुट्टा छोड़े हो? काल जब हमार लड़िका तुसे कहे कि बाबा हो अपन गाय बछवा बांध लियो, तो उसे का कहो? वैसे कहो, अपने बाप से कह दो बांध लिए, नहीं योगी जी से कह दे मैं गौशाला खोलवा दे। तो आहो एक बात बताओ, योगी जी का कहिन हा? योगी जी का कहिन हा कि दूध पियो और जैसे बिस्की तैसे छोड़ दियो, पूरे पटीदारी के खेत चराओ। योगी जी कहिन हा, गैवा भाई लागत है तो लोटा भर भर खूब दूध पियो, खूब रोटी मीज मीज खूब चाप्यो, और जैसे बिसुक के तैसे छोड़ दियो, पटीदार भर के खेत चरावे गत्ते। आज हम भाई सोच के आए हैं, या तो तू रहियो या तो हम रहबे। आज लुटावन या तो रहिहैं या तो खिलावन रहिहैं, पक्की बात जान लियो। रोटिया हियो चापी था और रोटिया जलवों खाबे। लेकिन आज भाई या तो तुका हम मार डारब या तू हमका मार डारो। रोज रोज के खिस्से खत्म। भागो तू, हम कह दी थे, भाग, भाग। आज तुका घर तक मारब। भाग।